ये का करत? हमार लड़की धंधा करती है। कौन धंधा? अरे जॉब कहा थी, जॉब। हम तो चौंक गए। जौन सोचा तौन ना, नौकरी करत है। आज हमारे बेटौना को खाना दिया, यहाँ देखवारी करे। बस ससुर के नाती कहे, अबे नहीं तैयार हो, दूसरे के जाए कहा, कितनी समय हो गई। ए, भूखनवा! अरे यार, दादा बोलावत हैं, पता ना केथर में जाई सुन। केथर में बोलावत रहे दादा? ओका बताए, चलो चले, का कतो देखवाई, देखवाई, का करे क्या है ना? हाँ। तो? काहे माँ नौना गलत लेत है? हाँ, नमवा का गलत लीन हम? भूखनवा कहा, हमार नाम है गुलशनवा। पता ना, हमका का बात है, कहे हैं? हऊ का बाबू? जा अपने पापा बुलाए के लाओ, जल्दी चली, कतो चले गए दूसरे मारे। वो पता ना कहाँ गए सबेरे से। का करी हम जाई हेरे, कतो गोड़ हाथ तोड़ी जाए के। चाहे के लाओ जल्दी जा। खरम जाती देखे। जा। का भवे? दादा तोका बुलावत हैं। का भा? दादा बुलावत हैं, चला सुना। कौन कमवा है? मालूम ना, हमका का ना बताए हैं। चल। मैं बता दे, खियाई ही। दादा यहाँ आ गए। का करी आई, बताया ना इनका? हम ना बताए भाई, हमका मार ओ, तो कुछ पता ना है? हमका कुछ बताए ना है। इनके चले जाए देखवारी करे। का? रंगबाज पुरवा। रंगबाज पुरवा? हाँ। ई कहाँ पड़त दादा? चलबे हुए देखबे खुदे कहाँ पड़त। चलते चलते ना। चला ठीक है, एका कहते तैयार होए ना जल्दी से। तू कहबे कमाए सब करे। तैयार हो लौंडे जल्दी। जा तैयार हो। और का? तू तैयार हो। बैठबे कूटे कहाँ खड़ा रहा तू? बैठा तो। चला तै देखवाई, देखवाई करे, तोहार लड़के बच्चे हैं, तू अपने हिसाब से पतो सतो देख ले। जब लेन देन वाली बात करे, तो कह ले। ना, हमारे सारे रात बात के बोला, जब फंसा दे। तोहरे सहारा का, ई सब तो पहले न तू तय करके बैठा है। अरे, हम आपे फर्ज अदा करे, तू कुछ आपे कह ले ना। चला ठीक है, हम दुल्हन की बात की हम देख लेब ना, लेन देन वाली बात आपे कह ले तू। तू बुजुर्ग आदमी है, तू तोसे ज्यादा समझी हो। जो हम बातचीत के लिए पक्का रहे फिर? हाँ, पक्का रहे। चला ठीक है, देखो पता कर देखा आवे लिया, चला। हाँ, चलते ही देखे कहाँ गवा। जा उठा जल्दी देखा, चली बेर होत गया बहुत। हाँ। कहाँ गए लौंडे? हाँ। तैयार भए? हाँ। पाउडर वाउडर लगा ले बढ़िया से। हाँ, सब चीज लगा ताकि ले। देखते मान गिर पर है। ठीक है। हाँ, चल। चला। काका, सधनवा तैयार तो होई के आई है। अरे, हम और लावांगा, चलो, तुम से कुछ दे दीजिए। और उसमें रखा बेटवा। तब करे। हाँ, ठीक तो बात है। आवत क्या है? बुलावा ओका जल्दी ना। फोनवा लगाई? हाँ, लगावा। कहो, ई तो बंद बतावता है। अब कैसे होए दादा? ई तो सरवा बेइज्जती करवाए दे, बड़ा नाम है अपन सबका। बहुत बड़ी बेइज्जती होए जान रहा। साइकिलिया पे हवा हवा है। चला देख ली। जा देखा, साइकिलिया लेके चला जाए। क्यों रे? हवा हवा है। चला ले आवा फिर मोड़ा, चला। चला। चला साइकिल, चला ससुर बेइज्जती कराएं दे। सब तोहरे जाति भाई, तू पहले से गाड़ी की व्यवस्था कर रहे है ना। अरे कहे तो रहे का पैसे दे का? कहो दादा। हाँ। टैक्सी के सब ने बुक कर दे। अरे हुआँ पोज बनावे के रहा, बड़ा नाम सुने हम आता सबका। नहीं। और का? हमका लागत है देखवरिये में सब सामान दे देंगे लड़कियाँ वाले। ना है, ऐसे बात ना है, सामान मिलबे करे जौन मिले। हाँ। लेकिन पोज बनावे के रहा ना, वो सब जानता वो धाकड़ आदमी है। चला फिर ठीक। चला बैठावा, चला पहले कहे जो मिले कोई मिले। चला। हाँ, बैठा। बैठावा। अरे, हाँ। यहीं कहाँ बैठी अगवा? फिर? वो दिखाते ना अगवा का तो लग फाट पर अब दादा गोड़वा हाथ बतू। हाँ, बाबा। ई कहाँ बैठा था, देखा पहले। उन्हें तो चार दे कोई तो तू ढंग से बैठा कि तू। आज ना देखवारियो है। चला। बैठा दादा। हाँ, बैठा, चली। चला। टरक करे, टरक क्यों ना आया है? हो दादा। हाँ। ये व्यवस्था है ना। पहुँच गए तो कहीं तो No, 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 no. जा बा। सारे ने। इधर तो गोड़ तोड़ दे हमार। दादा को उठाओ, दादा का। अरे सारे हमरे ऊख चली गए। Oh no! आज हमार देखवारियो है, दादा गोड़ो तोड़ देवे पापा। अरे देखवारियो के चक्कर में लागत है हम चला जाबे। तेरा यो फिर खाई मिल गई। ठीक है दादा। पहुँच गए दादा? हाँ, उतरा। उतर बेटा ना। पहुँच गए, चला। कौन चले क्या है? यहाँ है, दाहिने साइड ये चले एक बार। रुका दादा, रुका। हाँ, भा। कहा तही? हाँ। हमरे बेटवना के तो बियाहवा सेट कइ दीन है। एमा दिक्कतिया का बात है? दिक्कत बहुत क्या है। कौन दिक्कत है? मैं सूदे बहुत रंगबाज हूँ वहाँ। का हम रंगबाज कम है का? तो बंदूकिया हम लाई ली। कौनो दिक्कत ना है ना। हम दुई गोली पिस्टल लोड के सब रखे हैं। तो बस ठीक है, चला। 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 तो पहुँच गए। कहीं जो बरवा अरवा लटका, ये चढ़ा है। इधर सही कइले। बस। ये भाई देखिए का कहीं। तो देखा भाई। उम्र सारी। राम राम भगत। का बा भगत? का? भगत भज्जर। राम राम भगत, राम राम। राम। बैठा, बैठा, बैठा आप सब। ठीक है, ठीक। हाँ, ये बैठा, कहाँ बैठा? बैठा, बैठा। बैठा। खुश रहा बेटा, खुश रहा। बैठा। तू तो शुरुआत घर आए, इस तरह नहीं देखा, बड़ा संस्कारी है बनता। यस भगत, आज कहीं चला, हमरे कहीं आज पधारे। वो दिन ना बताओ तेरा घर है। अच्छा, हाँ, बतावत तो रहे। तो फिर वही बिना तो आए। ओ मालकिन है, का हाल है? भले यहाँ। अरे यहाँ? भले यहाँ। तो यस बोला ना। अरे हो ही जात है। सुने बहुत बड़ा हस्ती वाला है। अरे तो ये का जानता, हल्के में ले तो का? ये साइकिल से पधारत है आज। आखिरी तोरे यहाँ लाई 25 लाख ट्रक पलटवा दिए कच्चा चकरोटी में। जानता रास्ता गड़बड़ है, बनवावे कहाँ, कहे पर ढंग बन जी। ना बा रंगबाज पुरवा रास्ता सस्ता ये नहीं ना, अरे साइकिल से करके पान देखी गिरे हम। अरे रंगबाज पुरवा है ये है का, हल्के में ले का? अरे रास्ता उस्ता चाहे गाँव के ना बड़ा है। अरे बनाता है रास्ता। बनाता है? हाँ। चला ठीक है। और भगत अपने घर का हाल चाल बतावा। ठीक है भैया, ये बहुत आजकल किसानी भरदरानी है। किसानी? किसानी? अरे वह। ये कहा ना। कैसी देखा था हमारा पूरा सरवाई जाता है। का? अरे गेहूं से वो काटे में पर मनई नहीं मिलता। हाँ, वो तो है ये काटे ला सबको होइंगे बात। मोमू देखा था बगली में चूतो हुआ है। का चूता था? महुआ हुआ। अच्छा, पर महुआ पहले नाम ले, तू कहा चूहा था है। तो नहीं का महुआ? आहा, तो हमारे वो है। तो फिर? भगत? हाँ भैया। तो हाँ, नतिया फिर का करत बतावा? लाखों में का है। हाँ, चार चार बिजनेस अकेले संभारे बाबा। चार चार बिजनेस, तब तो अच्छा खासा बिजनेस चलत होए। और का? कौन बिजनेस नहीं है? पहला नंबर तो ई गर्लफ्रेंड बनावे के रिकॉर्ड है। ये कौन बिजनेस है? बिजनेस ना होई, सबको बस कनान करे को। और कहीं? दूसरा नंबर दिन भरे में लुखाई करत है, जितना लुखा कर पावे, मार गदर ये सब करत है। अच्छा, लुखाई करत है। और? जुआ तो एक नंबर खेलत, जिलम नाम है। जुआ खेलत है? हाँ। और? शराबी बहुत एक नंबर का है, पूरे जिले में नाम है। कबो कबो इतना पी लेता है कि पैंटे भाग मूत मारत है। ज्यादा कुछ ऐसे नशा ना है। चला ठीक है, इतना मनई सब करत है बहरहाल। तो हाँ, ये का करत? हमार लड़की है, हमार लड़की है धंधा करत। कौन धंधा? अरे जॉब कहाँ थी जॉब? हम तो चौंक गए। जौन सोचा था ना नौकरी करत है, वो अच्छा। लखनऊ में रहत है। नाम उम का है? बिटिया के नाम है चंपा बाई। नाम। चला ठीक है, जौन भी हो, हमसे ये बदल दीजिए। तोहरे नतियो का नाम है? के नाम बा गुखनवा। हाँ। ये कौन नाम है? देखा था बाबू, माँ बेइज्जती करावता है। का कहा था? कहा था गुखनवा। सही कहा था। गुखनवा। गुलशनवा नाम है। अरे तो गुलशनवे तो कहा था, हाँ? तोरे सुने में फेर है बेटवा। का भवा तो का सबका? अब देख ले का दादा, ये का कहा था इनका का सुना? कहा था? हमका गुखनवा कहा था। वो तो कहे हो जाए, जबान लड़िए, गुलशनवा। हाँ, हाँ। चलो ठीक है। उनके पापा का नाम है? हमारा नाम खोरा है, इनका नाम कटोरा। अच्छा। चलो ठीक है, तो हाँ, कहाँ से आया, गाँव, गौना उने? निहुराई पुरवा। निहुराई? अजय। हाँ भगत। हमारा तो नाम अता पता ले लिया है। हाँ। आपन बताई दा, का नाम है? मैं, हमार नाम है बल्टी। हाँ, ये के है बैठे? उनका नाम है तसला, वो लड़की के लभर है। का बाबू, हमका फंसाए देहा? का, एमा कौन दिक्कत है? एके का बात है? लभर हैं। एके माने का होत है? कंचा गोली खेल साथी। कंचा गोली नहीं बतौबे मैं। का? चपकी चपका। जो लड़की खेल चपकी मारत ही। तू ना समझबे, बुढ़ाई गया है। का वा हो, का कहत है? दादा, उ कहत है, ये लड़की से प्यार करत है। कौन प्याज खात है? प्याज नहीं, मरचो खात। हाँ, तो भाई, मैं दिमाग में घुसरी। अब हम समझ गए। जब ये रहे तो हमका इनका का के बुलवा रहे हमका सब? वहाँ यहाँ देखे लड़को तोरे नतिवा का। का देखिए? अरे देखा यहाँ कि कैसे बाटे, अब जब रहन छोड़ गए बाप। अरे गलत से न समझा, जब रहे हम तब रहे, अब आही देखे कहीं। अब घरे रहत है, हमारे काम वाम करत है ना। कौन भरोसा हो बाबू? हाँ, भा। पापा हमका लेके ना। काहे बेटवा? ये देखा था लभर ओकर सब बैठा है। वो तो कहा था हम छोड़ दीने। हमका ना भरोसा चला। जाना भैया बल्टी। हाँ। जा लाओ पानी सानी पियो जाए, हम तो बैठे ही रिश्ता समझ लड्डा ना। चला ठीक है, लेके आओ तो पानी वानी। जा लाओ। चली बाबू मूत गई। चला। जाती दादा मूते। पानी लावे गए तो तू भाग लेता पेशाब करे। जाई का आई दाबे है ना। जा जल्दी कह के आओ, पानी लेके आओ। चला बेटवा। वो बैठाए हैं, लाइक। बेटवा। पता ना भरोसा है कि नहीं, घरे बैठे रहत है। कहा तो ठीक है यार बेटवा तू। हाँ। वो लड़की हमका ठीक ही ना लगे। हाँ, फरार ही है। फरार तो है। चला फिर दादा वहीं बैठे हैं, चला भाग के। भाग चलेंगे दादा की छोड़ दे, आपको शादी करिए, करेंगे। करेंगे। ले लेंगे। चला, चला। ले भगत पनिया पिया। आवाज दे भैया, उन लोगों को पनिया पिए दे। कहाँ गए ना सुबह? मूते गए। अच्छा, मूते गए। पानी तब तक पी ले। अरे बाबा, जैसा तो कह जाएंगे। और कुछ नहीं लेके आया है? अरे पनिया तो मंगाए रहे और कहे पनिया लेके आओ, पनिया लाए है। तोरे ये खवाए टाइम पर रसगुल्ला ला खियावा। जौन कहे उहे लाओ गए, पानी कहे पानी मिला। चलो ठीक है। हाँ। रंगबाज पुरवा है ये यार। हाँ, जानते हैं यार। चलो ठीक है, आवा दोनों सब। कहो भगत, एक घंटा होइ गया लखत, आए ना, मूड़ा हमार खराब होता है। हाँ यार भैया। तब? उन्हन कभई गएन है, जब पनिया आवे का रहे तब है। कैसे तू जानता है? उन्हन इहाँ से उठन बतलात रहेन है, कहेन हम जात ही अब। हम भैया ध्यान नहीं दी ना। ये बुढ़वे ढकेल हैं, का सुनाए इनका? अब कैसे बोलावा, बोलावा ना उनका। कैसे करी, हम तो मोबाइल नहीं। अब भाई तोका जान न दे, जानता मशीन ये देखा था ना। का करबे? लगाए के हम काट देबे। जानता ही रंगबाज पुरवा आटा है, हाथ गोड़ हम बाल देबे। का कोई रही बात भाई, खेलबे का? कोयर ना, तुहिन का बाल दे बोरम। हमार कौन गलती है? लिया के यार, हम तुहिन तो है मेन में के बुजुर्ग है। हम तो बैठा है, हमका का पता तारे भाग गए। जा पकड़ लावा। ठीक है, उन्हन के घंटा हुई घरे पहुँच गए होंगे। घरे पहुँच गए होंगे? और का? तब अब का करी हो तोरा साथे? का बताई भैया? कुछ करा जिन। अब भाई, एक उमरिया लगे कि मुँह में डाल हुए देबे हम। हाँ, रहा, रहा दे यार, जानता हूँ। ई सब का करावता भैया बुलाई? कुछ ना, जो तुहिन सब करे हा। हम का करी? उन्हन का भगाया तुहिन। हम ई सब कुछ ना जानी। तो कैसे गए ना हैं? अब हमका का पता, बैठे रहे, हम तो सुने रहे, हम तो कुछ जाए तो ही नहीं। यहीं पकड़ के बान्हा, बान्हा अभी। अबे यार, हमार मूड़े खराब कर दीन है। इनके ऊपर मूड़े खराब होता है हमारे। देख ले, मन कहता ही मारी और ये कहे, अब जान ले। भाग, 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 भाग।